हई, यसे बहलवा उछिन्नी गाड़ी से कि अपने अम्मा बाबूजी का अपने वारी रख लिया। लेकिन जब इनके गंजड़ियहू के समझ में आवे तब ना। हमें तो लागत बा बड़की जीजी पटरियाई के जब बूढ़ा बुढ़ऊ के अपने वारी कई लेइहैं तब इनके समझ में आए। बप्पा रे बप्पा, 1100 रुपया बुढ़िया के मिले और 1100 रुपया बुढ़वा के मिले, यानी कि कुल मिलाई के महीना के 2200 रुपया मिले। बड़की जिज्जी अगर बूढ़ा बुढ़ऊ के अपनी वारी रख लेइहैं तो सब पैसवा केके होइ जाए? बड़की जिज्जिन का न होइ जाए? अब ऐसे काम ना चले। हाँ, ये उछिन्नी गाड़े बहलवा से कुछ होए वाला नाई ना। लागत बा अब हमहिन का जाए के बूढ़ा बुढ़ऊ के मनावे के पड़ी। आ झगड़ा लड़ाई बहिनी केकरे घर मनाए होत है? त का हुआ झगड़ा लड़ाई के डर से पतोहिए छोड़ देइहैं? अरे तोहरे सब सास ससुर हुआ, तोहरे सब भले छोड़ दिया, लेकिन हम थोड़ा छोड़ दियब तोहरे सब का। हाँ, जात हई, जात हई, बूढ़ा बुढ़ऊ के मनाउब आज, बिना मनाए मानब ना। का बताई बहिनी, हमार बुढ़िया बुढ़वा त हमरे अंडर में रहबे करे, लेकिन हमार जेठनिया जवनी बाटे, महा डाइनी बाटे, हरदम झगड़ा लगाए रहत बहिनी, हरदम फुटमस मचाए रहत है, पटरी बैठाइन नाई दियत। हाय दैया घर ही मा बैरन जेठानी, हाय दैया घर ही मा बैरन जेठानी। जब जब बहिनी हम खीर बनाई, खीर बनाई हो हेलुआ बनाई, हेलुआ बनाई हम चम्मच से खाई, हेलुआ बनाई हम चम्मच से खाई। हाय दैया जीभी से चाटई जेठानी, हाय दैया जीभी से चाटई जेठानी। अरे जवन चीज बनाउब, वही ना बनाए के दियब खाए का तोहरे सबका, कि तोहरे सबकी ताई अलगे से खीर तसमई बनाउब, बरहा व्यंजन बनाए के दियब। बाप रे बाप, ई बुढ़वा उछिन्नी गाड़ा एकदम जीभ चटुआरा होइ गवा बा, एकदम जीभ चटुआरा। का होइ गवा हो पकई बहू, काहे के मार भड़की हयो? का बताई हो दीदी, मारे शौक से कढ़ी और भात भुजिया बनायन, अब परुआसी के बुढ़वा के दिहन खाए का, तवन हो देखा बुढ़ऊ उछिन्नी गाड़ू मारे टेक के थरियवा बहाए के भाग गए, खाबई नाई किहिन। अरे का भवा हो ललका भौजी, एकदम जर के कोयला भय हयू। अब हत्या देवर जी, तुहू का जानी का बिचवा में कूद परा पुकुर पुकुर करे लागे, ए नहीं तो। अरे का भा हो ललका भौजी, काहे इतना खिसियाती हयू? ए हटा भगत्या, तू तो और का जानी कहाँ से आई गया। जानत हई हो दीदी, बुढ़ऊ मारे टेक के रिसिया के चला गए, आ चला गए तो चला गए, हाँ नहीं तो। तो कहो पकई बहू, मनायो नाय बुढ़ऊ का? आ चुप रह तू दीदी, मारे टेक के बुढ़ऊ टन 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 चला गए, गए तो गए, मनावे नाय उनका आगी धरे जाबे, हे नहीं तो। जानत हई हो पकई बहू, बूढ़ा या बुढ़ऊ का मिलाए के रखा है अपने में, काहे से वृद्धा पेंशन अब 1100 रुपया होई गई बा। आ चुप रह तू दीदी, का जानी कहिए से 400 रुपया वृद्धा पेंशन मिलत, यही 400 रुपया अबहियो मिलत बा। अरे नाही हो ललका भौजी, चटकीला भौजी सही कहतिया है। अब यही महीनवा से वृद्धा पेंशन 1100 रुपया मिले लागे। तो कहो चटकीला दीदी, बतिया सही हुए, पूरा 1100 रुपया मिले लागे यही महीनवा से? हाँ बहिनी, बतिया सही हुए। अब देखा ही है, अगर हमारा सास ससुर जिंदा होते बहिनी, तो हमहू कौनो टेंशन रहा। 1100 रुपया बूढ़ा के, 1100 रुपया बुढ़ऊ के मिलते, और कुल मिलाए के 2200 रुपया हमहू हर महीना मिल जाते। अब कोटा का राशन मिलत बहिनी अलगे से, का जानी काहे बहिनी हमार बुढ़िया बुढ़वा मरी गए, है नहीं तो। सास ससुर का अब अपनी ओरी राखे मा पतोहुन का फायदा बाटे, काहे से 1100-1100 रुपया वृद्धा पेंशन मिले और कोटा का राशन 5 किलो अलगे से, समझियो भौजी। कुल मिलाए के 2200 रुपया वृद्धा पेंशन का होइ गए भौजी, और 5-5 किलो मिलाए के 10 किलो राशन का होइ गए, समझियो भौजी। अब का करी बहिनी, हम तो अपने बुढ़वा के रिसियाई दिहन। हाँ, त रिसियाई दिहु त जल्दी मनावा भौजी अपने बुढ़ऊ का, नहीं त जान लिया रुपया गा हाथे से। अरे कोढ़िया उछिन्नी गाड़े, त काहे नाहीं तैं अपने माई बाबूजी का मनौती, दूसरे के सलाह दिए में लाग है। अरे हे मालकिन, हमार माई बाबूजी ना, हमार माई बाबूजी हुए, यक्कै दाईं कहब कि तुरंते बॉर्डर पार, त बॉर्डर पार। अरे कोढ़िया उछिन्नी गाड़ू दहिजरा पुतऊ, तोहरे खाली इहे बतकही बा, बाकी करतूत ही नाई न। आ कहो उछिन्नी गाड़ू, अबही हम घरा गई रहन, त देखत है बूढ़ा बुढ़ऊ हइये नाई है, कहाँ गए बूढ़ा बुढ़ऊ? अरे हे मालकिन, अम्मा बाबू गा हैं बैंके, उहे पैसवा जवन नाई मिलत 1100, वही का फार्म भरे। आ बड़की जिज्जी? बड़की भौजी, वनहू गए हैं सथवै। अहि रे मोरी मैया रे मैया रे मोरे बप्पा, गई भैंसिया पानी मा। मोटकी गई बा, तब तक उ तो मनाइन ले। केका मलकिन? तोहरे माई बाबूजी का उछिन्नी गाड़ू कोढ़ियऊ दहिजरा पुतऊ, और केका? मोटकी गई बा, तब पलझाए न ले बूढ़ा बुढ़ऊ का, कहे कि अम्मा बाबू हमरिन ओरी रहा। त का भवा, मनावै दिया, रखै दिया। काहे का उछिन्नी गाड़ू दहिजरा पुतऊ? अरे, जब बूढ़ा बुढ़ऊ अनके चला जइहैं, त 1100 रुपया, 1100-1100 मिलाई के 2200 रुपया, और 5-5 किलो कोटवा, कुल उहै ना धई ले। हाँ, सही कहत है मालकिन। सही ना कहा हुआ, झूठ कहत है उछिन्नी गाड़ू। हे कल्लू क बप्पा, चला, आवा चली अपने सब बूढ़ा बुढ़ऊ के मनाई के अपनी ओरी कई लिया जाए। चला, जहाँ फरमा भराए जात बा, वहीं बूढ़ा बुढ़ऊ के मनाए लिया जाए। आवा जल्दी, आवा जल्दी, ना बड़की जीजी चांस मारी लेइहैं। अहि रे मोरी मैया, हमरा बुढ़वा रिसियाए के चला गवा। अब कहत रहा कि अब अलगे रहबै। जाई बहिनी मनाई हमहू अपने बुढ़ऊ का। अरे दहिजरू पुतऊ, तिनची हाली हाली आवा, टिघुरे टिघुरे जिनी चला, आवा दौड़ के। हमरा बुढ़िया बुढ़वा जिंदा होते, तब आज हमरा चांदी रही। जा बूढ़ा बुढ़ऊ, तोहार सत्यानाश हुए, 2, 4, 6 साल और जी गा होत्या, तो हमार कुछ फायदा ना होइ जाता, चाहे खटियवा परा रहत्या। हाँ? हमहिन चली गए, तो जान लिया सब काम होइ गवा, कागज पत्तर बनि गवा, नाहीं हुअबो न करत है अम्मा, समझियो कि नाहीं? अरे जा, तोरे जाए से का होइ जाए, वृद्धा पेंशन तो हमका मिलते रही पहिलवै से। 400 मिलते रही, उहै तो बढ़ि के 1100 रुपया होइ गए बाटे, 1100 रुपया मिलती बाटे, का हुआ तोहरे काहे से बढ़ि गए हमार पेंशनिया? आई रही बड़ी हमार पैरवी करे, यानी कि गए से हमार पेंशन बढ़ि गए। गोड़ धरत हई हो अम्मा, खुश रहा। प्रणाम बाबूजी। जिया जागा अमर रहा, खुश रहा। प्रणाम बाबूजी। खुश रहा। कमवा होई गवा अम्मा? हाँ, होई तो गवा, काहे ना होए? तब अम्मा, अब 1100 रुपया मिले? हाँ, मिले तो। का तोहर बप्पा दियत है हमका कि सरकार दियत बा हमका? तो हम कहाँ कहत हई कि हमार बाबूजी दियत है? का हमार बाबूजी सरकार हुए अम्मा? पैसवा सरकारे दियत बा अम्मा, हमहू जानत हई। हे लावे अम्मा, फरमवा देखी त। हटा, भागा, रहे दिया। फरमवा देखे आए हैं। फरमवा हम ना देखाउब। अरे अम्मा, कुछ करब वरब ना, खाली देखबई करब। देखी सही से भरे हयू कि ना। नहीं, रहे दिया, हम ना देखाउब। सब सही से भरे है। बप्पा रे बप्पा, आज बेटउआ पतोहिया बड़े प्रेम से बोलत है, मार एकदम दुलराए दुलराए बोलत है। बड़ी इज्जत दियत है, बड़े प्रेम से बोलत है। रोज तो डांटी डांटी बोलत रहे, गुर्राए गुर्राए, चिल्लाए चिल्लाए बोलत रहे। आखिर बात का हुए भैया? ओहो, वृद्धा पेंशनवा 400 से बढ़ के 1100 रुपया होइ गे बा। तब्बा एन्हन आइ के हमरे सबके मारी फुसरी फुअरत हैं, तब्बा एतना प्रेम से बोलत हैं, समझ गयन हम। चला ना बाबूजी, घरे सेवई रोटी बनाए है तोहरी ताईं। हट, सेवई रोटी खवावे आए है सरऊ। कहियो बासी भात प्रेम से पूछबे नाई किहिन खाए का, आज सेवई रोटी खवावे आए है। हे अम्मा, चला ना घरा, आज से अब हमरी ओरी रहियो। अरे चल रहइ दे, हम तोरी ओरी कब्बो ना रहबै। हैं, एकरा चक्कर में ना रहे। चला ना अम्मा, काहे एतना खिसियाती है? अरे लड़ाई झगड़ा केकरे घरे नाय होत है? चार ठो बर्तन जहाँ रहत है अम्मा, तहाँ ढुनढुनाते रहत है। एकर मतलब का अम्मा, पतोहिया का छोड़ देबू? चला ना अम्मा, चला, चला हमरी ओरी रहियो। चला अम्मा, चला, चला हमरी ओरी रहियो। ये अम्मा, नहाए धोआए दियब तुमका, तोहे तेल पानी कुल कइ दियब अम्मा, धोती कपड़ा सब छांटब, तुहे कुछ ना करे दियब। आ जवन कहबू अम्मा, तवन बनाए बनाए खवाउब। अरे जा, एक लोटा पानी त कहियो प्रेम से पूछबे नाई किहो, कहत यह कि चला माई तोहरे तेल लगाए दियबे। तू ही केतना दूध का धोई हयू कि जौन मार सास ससुर का सेवा करती हयू, देखती नाई हई? हाँ, हई तो हइये दूध का धोई, देखती नाई हयू? बूढ़ा बुढ़ऊ के साथे लइके गयन बैंक, फारम भरायन, फारम भराए के साथे लइके आवत हई। अरे जा, जा, हमहू जानत हई कि तू त साथे लइके गए रही। हाँ, बूढ़ा बुढ़ऊ के पेंशनिया 1100 रुपया मिले लाग, वही से मार उछरत के लइके गई हूँ फारम भरावे, आ साथे रहे लइके जाती यहाँ रहे ताय। हमहू समझत हई कुल मैटरवा। वैसे तो बूढ़ा बुढ़ऊ पूछतिउ नाई रहिउ। हम कही कि तन्हन बुढ़िया बुढ़वा के पाछे काहे परेशान है? सरकार हमरे बुढ़िया बुढ़वा का 1100 रुपया पेंशन दियत बा, तो हमरे सब रखी, चाहे केहू दूसरे का दई दी। तन्हन का काहे परेशानी होत बा? तन्हन एका ठेका लेहे है? अरे हे माई, हमरे सब तोहरे दोनों जने के अपने साथे रखा काहे कहत हई कि मान लिया अब्बे तोहरे दोनों जने के तबियत खराब हुए तो सुई दवाई के करे, सेवा पाती हमरेन दोनों जने त करबे। बताओ माई, हमरेन दोनों परानी कुल करबे धरबे ना? हमें नाय जरूरी बा करे धरे का बाबू, हम बुढ़िया बुढ़वा अलगे रहन, अब अलगे रहब। हे अम्मा, कुल छोड़ा, तू हमरी नुआरी रहियो, हमें नाय चाही तोहार वृद्धा पेंशन। हमार मनसेधू खुदे 20-22 हजार महीना कमात बाटे, हम तोहार सेवा पाती वैसन कई दियब। 20-22 हजार रुपया खुदे हमार मनसेधू कमात बा। अपने मनसेधू कमाई से ना हमार पेट भरे, त का बूढ़ा बुढ़ऊ के 2000 रुपया से हमार पार होई जाए? अरे बापा हो बापा रे, मोरी मैया, नाही, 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 हम तोहन दुनो मिला के साथे न रहबै। तोहरे दुनो मिला के छल कपट हम सब जानत हई। हम कुल मजहमवा जानत हई। लइके जाबू, चार दिन खवाबू, तब के कहबू, "हे अम्मा, हे बाबू, वृद्धा पेंशनवा वाला केतना पैसवा बटुरा बा, लावा दिया, कोटवा वाला केतना चौरा आए बा, लावा दिया।" बड़ी आए है दुनो जनी हमरे सबका खवावे पियावे। अरे केतना तोहरे दुनो जनी खवौबू पियौबू, उ सब हम जानत हई। हे अम्मा, हम इनकी खान बेईमान नाय हई। तू आपन जेतना पैसा पायू वृद्धा पेंशन वाला, सब अपने खाता जमा कई दिहू। आ कोटा वाला जेतना राशन पायू, वका बेच लिहू। लेकिन चला अम्मा, हमरी ओरी रहा, हम तोहार दुनो जने के सेवा पाती करब। कुछ नाय चाही हमरे सबका तुहसे अम्मा। हाँ माई, हमार मेहररुआ सही कहत बा। अरे बापा रे बापा रे, मोरी मैया, अरे तोहन दुनो का हम सब जानत हई। उछिन्नी गाड़ू दहिजरा का पुताऊ, अपना दुनो परानी सब्जी भात दाल भात काटत रहा, अब बुढ़िया बुढ़वा पसौनो भात नाय पूछत रहा। सब हमरे याद बा, भुलाए नाय गए हई बचवा। अबले कहियो झूठहू नाय दुनो जने पूछत रहे कि अम्मा हो बाबू हो, चला हमरे हियाँ खाए लिया। नवई पूछत रही न तू पूछत रहा। अब आज 1100 रुपया वृद्धा पेंशन मिलेला, त दुनो जने आए के, "अम्मा हमरी वारी चला, अम्मा हमरी वारी चला।" कौनो वारी ना रहब हमरे सब, चला हो। ए अम्मा, माई रे, माई चल हमरे वारी रह। नाही अम्मा, अम्मा हो चला हमरी वारी रह। बस दहिजरा के पूते। आई हो माई, गए बुढ़िया बुढ़वा। अरे राम हो राम, मोटकी दौरी बाटे, ऐसा न हुआ बूढ़ा बुढ़वा का अपनी नरिया रख लिए। चली पहिले हमही घटुवाई ली। और तेज रे मलकिनिया, जल्दी जा। तू का जाने हऊ पतुअहू, तोहार ना हम छक्का छोड़ाई दिहन, तब कही वही लागे बुढ़वा कैसे रहा, हैं? बतावा भला। अब बहुत जियब भैया, 10-15 साल और हम जीबे, तो कम से कम जई दिन जियत हई, तई दिन हमका नीक नीक बनाए खवाए दिए के चाही ना। तो हुआ देखा, लाए के हमका कढ़ी भात भुजिया दियत हई। जेका केहू पूछतन नाय, कढ़ी भात लाए के हमका दियती हैं। घरे चला ना बाबूजी, हमसे बहुत बड़ी गलती होई गई। तोहार जवन कुछ खाए पिए के मन कहे बाबूजी, हमसे कह दिया करा, हम बाजार से सामान मंगाई के और तुहे बनाई के खवाउब बाबू। अरे जा जा, रहे दे तैं, रहे दे हमका बनाए खवावे का। 10 बीघा खेत हमरे बा, वह बेच बेच हम खाबे। नाही बाबूजी, गलती होई गई, गोड़े गिरत हई बाबू, घरे चला। अरे हट, छोड़ हमार गोड़। तैं का जाने रहे, तैं डार डार चलबी ना, त हमहू पात पात चलबे। आही रे मोरी मैया, बुढ़वा का 1100 रुपया मिलत बा, अब मनावत हई त मनतौ नाई ना। लेकिन बहिनी, हमहू कमी नाई हई, बुढ़ऊ शेर है ना, त हम सवा शेर हई, बिना मनाए हम जाब ना। ए बाबूजी, अच्छा ई बतावा, हमरे और केहू बा? तू ही तो एक जने हमरे ससुर जी हया, और ससुर भगवान समान हुआ थे बाबूजी। चला ना बाबूजी, चला घरे। बापा रे बापा, सब दिन हमका गारी दियती रही, गारी से बात करती रही, आज कवन बात होई गई दादा, हमका भगवान समान समझती बा। का सोचे लागे बाबूजी, चला ना घरे। अरे हम ना जाबे घरे वरे, छोड़ ना हमार गोड़वा। ए बाबू, चला ना घरे, 200 रुपया दिया बे अब्बे तुमका, जाया बजरिया से खाए पी के चला आया। 200 रुपया दिया भी? हाँ बाबूजी। पक्का? हाँ पक्का बाबूजी। अच्छा तो ठीक बा, चल फिर। बोहरा घर अंगना, बोहरा घर अंगना, उठयल बेली बहरा घर अंगना, उठयल बेली बहरा घर अंगना। रहा दुलहिन, खुश रहा। तू यही घर में सोई गई रही अम्मा? रतिया में हम एक कटोरिया तेल लइके तुहका हेरत रहन है, तब के देखेन बाबूजी घर में हला रहे, वही के मारा ना आयन है। अरे बस कर, रहई दे, रहई दे ज्यादा हाँकई का। हम जानत हई केतना तैं हमरे तेल लगाई के हमका जुड़वाई दियत है। हैं, आ केथुक ताई तैं तेलवा लइके हमका हेरती रहे, उहउ हम जानी थी। हे अम्मा, काहे तू एतना गलत सोचती है? हम कसम खात हई अम्मा, हम अपने फायदा ताई नाहीं तोहरे सबका सेवा करत हई। अगर हम अपने फायदा सोचत होइत अम्मा, तो राती में अपने आदमी के पठायन हुआँ मेडिकल से दवाई लावे ताई, कहन जा बाबूजी के घुटना में दर्द होत बा, जाके दवाई ले आवा। खुद अपने आपन पैसा लगायन है अम्मा, अपना पैसा दे के दवाई मंगायन है। बतावा है अम्मा, हम आपन लाभ देखत होइत तो आपन पैसा दीत, पैसा दीत आपन हम? हाँ, हाँ, फुसलाए ले बूढ़ा बुढ़ऊ का। लालचिए तो बसा बा तोरे मना मा। बिना लालच के थोरा तू करती हऊ। सोचत हऊ, कौनो खान बूढ़ा बुढ़ऊ पलझाए ले जाई, हमरे में होई जाए, तब खूब लूटी। हाँ, तो तोहार काहे फाटती बाटे? इनके सबका मन रहे, तबे ना हमरी ओरिया रही है। हाँ, तो का तू ही इनके पतोह हुआ? हम ना इनके पतोह हुई? तू सोचत हऊ कि वृद्धा पेंशन वाला 1100-1100 रुपयवा आ 5-5 किलो वाला रसनवा सब हम अकेला हड़प ली, तो हम ई ना हुआई दियब। ये 400 रुपया पेंशन आवत रही, तहिया काहे ना बूढ़ा बुढ़ऊ पूछती रही हो? आ जब से 1100 रुपया पेंशन मिलेला, तब से आए हैं बूढ़ा बुढ़ऊ तेल लगावे। हाँ? जब हम बूढ़ा से बात करत रहन है, तो तुहे बिचा में कूदे जरूरी रहा है? तू बूढ़ा से बात करत हू, तो हम बिचा में तोहरे कूदे जाई थी? हाँ, तो तोरी खान हम चोरी चुप्पा ना बतलाइत कि चुप्पे चुप्पे रुपया हड़पे के चक्कर में रही। अरे जा, जा, केतनी तोहार नियतिया साफ बा, उ सब हम जानत हई। एतने नियतिया साफ होत ना, तो का करे छटपटातू कि बूढ़ा बुढ़ऊ हमरे मा आई जाए, बूढ़ा बुढ़ऊ हमरे मा आई जाए। कहत हई देख ले छोटकी, हमसे ज्यादा उल्टवासी ना बतलाए, ना हमसे बुरा केहू है ना, बताए दियत हई। हाँ, आही रे हमरी मैया रे, हमरे बप्पा, ई सरकार वृद्धा पेंशन 400 रुपया से बढ़ाई के 1100 रुपया का कइ दिस, एन्हन दोनों आपस में काटी मारी जाती हैं। हम नाई कटे मारे जात हई बूढ़ा, ओनही मोटकौ, ओनही मोटकौ आए के अरबिज जात ही। अरे हाँ, हाँ, तू तो बड़ी प्रधान है। अबहीं जवन की बूढ़ा बुढ़ऊ का अपने लगे रखे ना है, तवन कटई मारे के ताई तैयारी है। आ कहूँ बूढ़ा बुढ़ऊ का अपने हियाँ रख लिया बा, तब तो तू महाभारत मचाई देबू, महाभारत। का रे, का भाई, सबेरे सबेरे कुल मिला कौआ रुआरी मचाया है? तोन्हन के मारा ठीक से सोवै ना मिलत बा। अरे बाबूजी, तोहरेन दूनो परानी के रखे के ताई झगड़ा होत बियाय। अरे जा, अपने अपने मनसेधू क तू सब जनी ढंग से राखिन ना पावत यहाँ, चली हऊ बुढ़िया बुढ़वा के राखे। तू ठीक कहत ह बाबूजी, हमार मेहरारू अपने मनसेधू का, यानी कि हमका बहुत बढ़िया से रखत है। और भौजी अपने मनसेधू ढंग से नाय रखतिन, हरदम पठाए रहथिन परदेस कमाए के ताई। ये बड़की भौजी ना खाली पैसा से मतलब रखत हिन बाबूजी। आ यहाँ अगर तोहरे सबका अपने साथे रखिहैं ना, तो खाली नून भात चटाई देइहैं, आ कुल पैसवा हड़प के धाई लेइहैं, जान्या? अरे बेईमाना, उ कहे में नाई लाज लाग, एकदम से तोहरे नियत में खोटई बाटे। अरे ना, ना भौजी, हमरे नियत में खोट नाई ना, हमरी वारी रहिहैं बाबूजी, और रोज चलेगा मुर्गा भात। अरे तो हम कैसे मान ली कि ऊ खवाए नून भात और तैं खवौबी मुर्गा भात? अरे हे दहिजरू क पुता उछिन्नी गाड़ू, अबहीं 4 दिन पहिलवे के बात हुए, एक झोरा भर के आम लाए रहा, और लइके आया, घुसर गया कोठरी में लइके, आ दोनों जने मेहरी भतारा चाब लिहा वही घरहिन में, आ तब के गुठली छिलका लाए के दुआरे धई दिहा है। एक्को दाईं पूछे है कि लावा मायू बाबूजी का एक्को अमवा दई दी? पूछे हा दहिजरू पुतऊ तोहार हड्डी चिचुअरी? हाँ अम्मा, सही कहिउ, एन्हन दूनो वैसे हइये अहैं। अरे त तुही कवन दूध का धोई हयू मोटका? तुहू त बजरिया से काजू किशमिश लाई के भियाई भियाई खात हिउ, तब त मोटाई के कोहड़ा भई हयू। बेटवा हमार दुनिया में रुपया कमाई कमाई दियत बाटे, तब नाई तुहैं आटत बा मोटका। अरे आटे कैसे, जब सास ससुर का कुहकावत यह, जीव जरावत यह, तब आटे तुहैं? कभौ ना आटे। अच्छा हे अम्मा, हमार बात सुना, हम तोहरे सबसे 1 रुपया लेबो न करबे, और ऊपर से तोहरे सबका 500-500 रुपया खर्चा देबे। आवा हमरी नोरी रहा। सही कहत है पतोहिया। हाँ बाबूजी, सही कहत है। हमरे सबसे पैसा ना मंगबी? ना, नाही बाबूजी। आ दूनो जने का 500-500 रुपया खर्चा देबी? हाँ बाबूजी। आवा हो बूढ़ा, आवा, आवा, यहर होई जा, आवा, यही कोरी रहा जाए। अरे जा, जा बूढ़ा जा, कइ दिहू ना दुई आँखी। अरे तू मुँह देख के जात हू, मुँह देख के। वही कवारी तो जाबे करबू बूढ़ा, उहे तो तुहे नीक नीक खवउबे करत है, तो जाबू काहे ना? उहे तो एक ठो पतोह बा तोहार, हम पतोह थोरा होई। का रे, हम चाहे जौनी वारी रही, तैसे कौन मतलब बाटे? तै हमार ठेका लेहे है? ये हमार छोटकी पतोह हुए, यही कवारी हम रहबे। हाँ, हाँ, बूढ़ा, जा, जा, अब रहबू तो हइये छोटकी कवारी, रहा, जा रहा, ना खाए बिना मार डराइस बूढ़ा बुढ़ऊ दूनो जने का ना, तो कही वही लागे कि मोटकी का कहती रही ही। अरे जा, जा मोटका, तू ही कहाँ बड़ी दूध के धोए है, मारे हमें दूनो परानी के नीक नीक बनाई के खवाई दियती रही हो। चला बूढ़ा। सही कहे बाबूजी, चला माई, चला घर मा हमरे। सासू हमारी ओरी जाए हो, जरी जाली जेठनिया। सासू हमारी ओरी जाए हो, जरी जाली जेठनिया। उनकै कौनो न लागै उपाय हो, जरी जाली जेठनिया। त का हो पतरका, तोहार बुढ़ऊ माने कि नाय माने? अबहीं अलगेन बनावत खात हैं। अरे दीदी, जिन कहा, रोज 10-20 रुपया खर्चा दी थी, तब जान लिया बुढ़वा माना बाटे। 10-20 रुपया रोज के खर्चा? हाँ दीदी, इहे जान लिया कि महीना में 200-400 रुपया खर्चा होइ जात है। अब बुढ़वा का 1100 रुपया वृद्धा पेंशनिया मिलत है, तो 700-800 रुपया बचियो तो जाती बे। सही करी हो पतरका, बढ़िया दिमाग लगाई लिहो। और का हो चटकीला जीजी, एकदम से हमका बकलुअले समझे रहिउ का? जाने चटकीला दीदी, बुढ़वा से हम ज्यादा ही तेज हई। का करत इहा हो पतरका बहिनी? का करे के बा जीजी, कुल काम वाम कइके इहे बैठी है। त कहो बड़की जीजी, अपने बूढ़ा बुढ़ऊ वृद्धा पेंशनिया वाला फरमवा भरावे गई रहिउ, तो भराए गा फरमवा? फरमवा तो हम भरवाइन दिहन है बहिनी, लेकिन बुढ़वा बुढ़िया हमका कुछ समझिन नाय। काहे का हो जीजी? आ देखत तो हयू बहिनी, बुढ़िया बुढ़वा कूद के छोटका के वारी चला गए। कहो चटकीला बहिनी, ई बतावा, ई अंधियार हुए कि ना हुए? जहिया 400 रुपया मिलत रही वृद्धा पेंशन, तहिया बूढ़ा बुढ़ऊ के हम बनायन खवायन, हम उनके दोनों जनी के सेवा पाती किहन। आ वही 400 रुपया में बहिनी, चारो आना हम नाय जानित कि हमें देहे हुए बूढ़ा बुढ़ऊ। आ आज 1100 रुपया मिले लाग बहिनी, त बुढ़िया बुढ़वा उड़ाई लागे। हाँ? सही कहे दीदी, बूढ़ा बुढ़ऊ बहुत गलत किहिन तोहरे साथे। बूढ़ा बुढ़ऊ जौन गलत किहे हैं बहिनी, गलत किहे न है, लेकिन सबले ज्यादा गलत हमार देवरवा और हमार देवरनिया किहे बा। बुढ़िया बुढ़वा त हमरी वरिया रहे तैयारे रहे बहिनी, लेकिन उ दखिनाही जवन बा, उ कहिस कि हम 500-500 रुपया दियब तोहरे सबका हर महीनवा। वही लालच में बहिनी बुढ़िया बुढ़वा वकरी वरिया चला गए। ओही रे मोरी मैया। अरे बड़की जीजी, तोहार देवरनिया त हइये बा एक नंबर का चालाक। जाए दिया हो बहिनी, लाई जाए भतार काटो 1100 रुपया। लेकिन इहौ जान लिए कि बूढ़ा बुढ़ऊ का अगर मरई लगिहैं बहिनी, चाहे बीमार होइहैं, चाहे खटिया पकड़ लेइहैं, चाहे उछिन्न होइके चला जइहैं, त हम ताकै न जाब दोनों जने का ताकै कि ताक लिए ऐसे कानी आँखी से। और का जीजी, का करे ताके जाबू? एक जनी के लइके बहत यहाँ, उड़त यहाँ, त का करे तू जाबू पूछे? और का बहिनी, झूठो न ताके जाब बुढ़िया के, चाहे बुढ़िया कियाँ परी जाए, सरी जाए बुढ़िया, तबो न का ताके जाब हम, हाँ। काहे घबरानी है बुढ़ंचा? 1100-1100 रुपया हर महीना बटोरे छोटकी, आ सेवा करे जाब हम, लुआठ करे जाब। अच्छा जीजी, अब हम चलत है, चलिए भाई, भैंसिया बहिरिया ना है जाए बांध दी। अरे चटकीला बहिनी, चला हमहू चलत हई। जात हई हो पतरका बहिनी। ठीक बा जीजी, चला। अरे हे कल्लू के बापा, अम्मा और बाबूजी जात हैं वृद्धा पेंशन वाला पैसवा निकारे, त लौट के अइहैं त मांग लिहा। तू तो पहिलवै कहे हऊ अम्मा बाबूजी से कि हे अम्मा जी, हे बाबूजी, हम 500-500 रुपया हर महीनवा खर्चा देबै दोनों जने का, तब अब का करे पैसवा मांगे कहती हऊ? अरे त 500-500 रुपया दिए कहे रहन, त पिछले महीनवा में देहे नाय रहन 500-500 रुपया। अच्छा, त का एक्कै महीना 500 रुपया दिए कहे रही हू कि जब तक जीहें दोनों जने तब तक दिए कहे रही हू? तुहे भगवती माई लूट के लइके जाए, जब लग जीहें तब लग हम कहाँ से पैसा देबै? तब का करे माई बाबू का ललचुआई हू कि हम हर महीने में 500 देबै? अरे उछिन्नी गाड़े दहिजरा का पूते, हम तो एकरे माना 500-500 रुपया दिए का लालच दिहन है कि तौने अपनी वरिया चला आवे बूढ़ा बुढ़ऊ रहे। हम सोचे रहन कि 500 रुपया एक महीने में खर्चा दे दिया बाय बुढ़िया बुढ़वा का, तब के हर महीने में कुल पेंशनिया वाला पैसवा और रसनवा खींचबै। हाँ, तो तुही जाए के मांगी, हम ना जाबै मांगे। हाँ, तब ना मांगे जाबा दहिजरा पुतऊ, तब घर मा से निकल जा हमरे, हाँ। तोरे बप्पा घर होए का, हम घर मा से निकल जाई? ना मांगबा दहिजरा पुतऊ, ना मांगबा? हम का करे मांगी, हमरे भरोसे कहे रही हू? बप्पा रे बप्पा, दुनिया एक एक रुपया ताई का जानी काव से काव कई डरावत बा। आ इनका उछिन्नी गाड़ू का घरे बैठे 500 रुपया फ्री मिलत बा, त इनके काटत बा, ये मांगी नाई पावत है बूढ़ा बुढ़ऊ से। हाँ? कहत हई पैसवा लइके आवत हई है, आ जाए के बुढ़िया बुढ़वा पटरियाए के पैसवा टाना ना। हम ना जाब, जा, हम ना जाब मांगे। अरे का भवा रे, केथुक ताई हल्ला मचाए हया? कहाँ हल्ला होत रहा अम्मा? कुछु नाई। प्रणाम बाबूजी। खुश रहा। प्रणाम अम्मा जी। खुश रहा। प्रणाम बाबूजी। खुश रहा। प्रणाम अम्मा जी। खुश रहा। का भवा बाबूजी, निकरा कि नाई निकरा पैसा? हाँ, निकरा तो, काहे ना निकरे? लावा हो मलकिन, हे लावा दिया पैसा तो। अरे हे कलुआ बाबा, पूछे ते ना, केतना मिला पैसा? हाँ, हाँ, रह जा, पूछा था। त कह रहे हे माई, केतना निकरा पैसा बा? केतना निकरा? 1100 रुपया हमार निकरी बा, और 1100 रुपया तोहरे दादा के। हे कलुआ बाबा, मांगते ना पैसा बा? कहत है ना अम्मा, कल्लू के माई के कुछ पैसा काम रहा। का रे पतोहिया, कवन काम बाय? अरे अम्मा, काम त जवन बा तवन हइये बाटे। हम त ई कहत रहन है कि पैसवा हमका दे दिया तू, त हम लइ जाए के बैंकवा में जमा कराए दीत पैसवा। करे जब बैंकवा में हमका रुपयवा जमा करे के होत, त का करे हम बैंकवा में से निकाल के लउबे करीत। अरे सरकार पैसवा के थुक नाई दियत बा बूढ़ी बूढ़ा का, कि अरे बाजारी से च्यवनप्राश लायावा, काजू बादाम, किशमिश, मुनक्का गरी कुल लाई के खा, अपन सेहत बनावा। त काहे का ताई हम पैसवा बैंकवा में जमा कराई? नाही, नाही, हम ना बैंकवा में पैसा जमा करब। अरे त अम्मा, 400-500 रुपया धई लिया काजू किशमिश खरीदे के ताई, बाकी जवन 1600-1700 रुपया बचत बा, ओका बैंकवा में जमा कई दिया। हाँ माई, तोर छोटकी पतोहिया सही कहत बा। आई हो मोरी मैया, कहत रही कि ऊपर से हम 500-500 रुपया दियबो करबे तोहरे सबका हर महीना, और पैसवा देखते देखाया कह के सही मान डोली गवा, पैसा मांगत बा हमरे सबसे। देखा केतनी जल्दी बदली गए, कैसन बाजी पलटी दिहिस। त कहा बूढ़ा, दुई मनई से चार मनई होई गए, त खर्चवा नाई बढ़ी गए। जबले खर्चा न मिले, तबले हम ना राखब वाखब तोहरे सबका। देखियो बूढ़ा, देखियो, यही के मारे तुमका समझावत रहन कि दोनों मिला एक्के खान है, गिरगिटवन खान रंग बदलत है, लेकिन तू मानियो नाय। अरे हे अम्मा बाबू, हमरे लगे अबहीं एक चांस बा, एक चांस और दियत हई, अगर आवे चाहा त हमरी ओरी चला आवा। अरे हमार सास ससुर हुआ, हमरे मुँह लागत है, काहे का हम मुँह फेरी? त का रे पतोहिया, तहूँ देबी हर महीने में 500-500 रुपया खर्चा पानी? देखा बाबा, 500-500 रुपया खर्चा पानी के लोभ के दे तुमका? जेका धने का लालच रहे, तोहरे संपत्ति का लालच ही रहे, हमें तोहरे संपत्ति का लालच ही नाई ना। छोटका त कहे रही कि 500 रुपया हर महीना खर्चा देबे, आ एको महीना नाई बीता, तोहरे सबसे खर्चा मांगे लागिन। ना बाबू, हम तोहरे सबका 500 रुपया खर्चा दे पाउब, और ना हम तोहरे सबसे खर्चा मांगब। जौन हमरे आटे जुरे तवन खवाउब पहिराउब, और जौन हमसे होई पाए तवन सेवा पाती करब। का कहती है बूढ़ा? बड़की पतोहिया तो ऐसे कहती बा। ए जी, बड़की ठीक कहती बाटे, छोटकी खान लालची नाई नाई। देखा, छोटकी कहिस कि हर महीना 500 रुपया देबे, आ एको महीना नाई बीते पावा, अपने सबसे 500-500 मांगे लागी। बड़की सही बा, लालची नाई ना। चला यही कोरी अपने सब रहा जाए। ठीक बा बड़की दुलहिन, हमरा सब तोहरी वारी आज से रहबा। हे बड़की जीजी हे, राखे के बा त राखा, हमका कौनो इतराज नाई ना, लेकिन पहिले हमार बात कान खोल के सुन लिया। सुना जीजी, राखे के ताई मार छछड़ानी है त राखा ना, हम मना नाई करे जात हई। दोनों जने का 2 महीना बैठा के खवाए है, आ 1 महीना खर्चा 4000 रुपया गिरी बा, यानी कि 2 महीना खर्चा 8000 भय। अब पिछले महीना में 500-500 रुपया दोनों जने के ऊपर ही खर्चा दे रहन, 1000 पकड़ लिया, कुल मिला के 9000 रुपया हमका दे दिया, तब बूढ़ा बुढ़ऊ के लइके जा। अरे तो हमसे का करे मांगत है कंटैनिया? बूढ़ा बुढ़ऊ खाए हैं तो बूढ़ा बुढ़ऊ से मांग। अरे मोटकी, तहीं तो बूढ़ा बुढ़ऊ का अपने में रखे ताई छरछरानी है, तो तहीं हमका 9000 रुपया दे। ओ ही रे हमारी मैया, देखत है बुढ़ऊ, छोटकी कैसे बोलत बिया? अरे छोटकी, ई बता, 2 महीना ते हमरे सबका बैठाए खवाए दिया, तो कवन तीरी मारी ले है? ये हमार तीरी मारे वाली कवन बात बा बूढ़ा? का 2 महीना खर्चा फ्री में आवत है? करे ए घुघुट्टा ही न टुल्ली, ई बताओ का हम बुढ़िया बुढ़वा जबरदस्ती तोरे में रहे गयन है? तोन्हने दूनो परनिया में फुसलाए फुसलाए अपने लइके गया है। हमरे सब रहे तैयार नाहीं रहन, तब हाथे गोड़े गिरत रहो, हे बाबू, हे अम्मा, चला हमरे में रहा, 500 रुपया खर्चा देबे, तुमका खवाउब, पहिराउब, सेवा करब, और तौके रख के हमरे सबके बेइज्जती करती हयू। यही ताई हमरे सबका अपने में राखी हू, हाँ, यही ताई। ए बुढ़ऊ, ई बहुत बेईमानी बाटे। चला, चला, वही बड़की क वारी रहा जाए। जे बूढ़ा बुढ़ऊ के रखे अपने में, त समझ ले, 9000 रुपया हमार दइ दे, ना फिर भलमनसी बिगड़िन जाए। ए घुघुट्टा हम ना टुल्लो, हमका ज्यादा धमकी ना दिहो। बूढ़ा बुढ़ऊ के राखे के बा अपने में ना, त हम राखब। तुमका जौन करे के होए, जा कइ लिहो। ए बड़की पतोहिया, तै चिंता जिन कर, ज्यादा एन्हन अंधेर करिहैं ना, त हमरे दुनो परानी चला जाब थनवा में, आ जा कह देबै कि हे साहब, हमार छोटका बेटउआ और छोटकी पतोहिया हमरे दुनो जनी वृद्धा पेंशनिया मारी मार छुअरे चाहत हैं। अरे जा, जा, जा थाना, हमरे मेहररुआ के भैया एसपी अहैं, कुछ ना होए, कुछ। अरे जा, जा रे दहिजरा के पूते, एसपी है इनके भैया। हम जैसा जनता ना है, होम गार्ड में नौकरी करत है लाठी लइके। हे, चला है हमका सिखावे। ओनही खान एसपी दरोगा फलानी बहुत देखे हई। हाँ, चला है बुढ़ऊ, चला, चल रे बड़की पतोहिया। चल पतोहिया, चल तुअरी वारी रहबै। जात है बड़की पतोहू के वारी, कइ ले तहिका जवन करे के होए। चल रे उछिन्नी गाड़े, चल कोठरिया में, तब तुअर बताई हम। भगवती के लूटू, एक ठो महतारी बाप तुमका अपने कब्जा में नाय कइ पावत हा, और तू का जिंदगी में कइ पउबा? अरे तो हम का करी, हमार कवन गलती बा यहमा? चला ना दहिजरा पुताऊ, चला भीतर के, अब्बे बताई थी तोहार। हाँ? अंधियार दिया खिलिया हो बहिनी, हमरे घर मा रहतिया हैं, खातिया हैं, अब कौड़ी लातिया हैं, अब बड़की पतोहू कहतिया हैं कि बूढ़ा बुढ़ऊ का राखे के होए त 9000 रुपया दिया। अरे का भाई अम्मा के थुक ताय भड़की है, ओकरे बाप का राज चलत बा जैसे। का कही हो बहिनी, हमार छोटकी पतोहिया जवन बा, हमरे दुनो परानी का जबरी अपनी ओरी रखिस, आ कहिस कि हर महीना दुनो जने 500-500 रुपया देबै। अब कहत बा बहिनी, जतना खाए हई वतना दिया, खवाए पियाए के बहिनी नौ नतीजा निकालत बिया। त हमार बड़की पतोहिया हमरे सबके ऊपर सिलाई गए, अपनी ओरी रख लिही। अरे बहिनी, छोटकी पतोहिया बड़की पतोहिया जीव का लागी गए, कहत बिया कि 9000 रुपया खर्चा किए है दुनो जने के पाछे, 9000 रुपया हमका दिया तब राखियो। राम हो राम, अरे हमारी मैया हो, ये ऐसे बात है छोटकी पतोहिया बूढ़ा, खियाए पियाए के पैसा मांगत बा। अरे खवाए पियाए हैं तो अपनन बूढ़ा बूढ़ा खवाए पियाए हैं ना कि हुआँ दूसरे खवाए पियाए हैं। अरे जानत हई हो पतरका, उ जौन 1100 रुपया पेंशनिया के पैसा बा ना, वही का लालच में राखे रहीन ही। अरे मोरी बहिनी, पतोह हुए त तोहरे सब जनी खान हुए। ये भतार काटिन हमका खाई लेतिया है यही घरइन में। ओई घर में हमार रहे का नाई मन कहत बाय। अरे हे बूढ़ा, जब तोहार दोनों पतोहिया लड़तिया है, त हमरेन खियाए आवा रही जा। 1100-1100 रुपया पेंशनिया वाला पैसा, अब 5-5 किलो कोटवा वाला रसनवा हमका देहे जायु। अरे बापा रे बापा रे, मोरी मैया, देखा भतार काटिन कैसन मजा लियती हई। जब हमार सग बेटवा पतोह हमका नाय हुआ थई, त तू का हुआ बुब्बा पवा चुआउना? 1100 रुपया पेंशनिया के, आ कोटवा वाले रसनवा के लालच में रखे चाहती हैं भतार काटा। अरे का सोचे लागी हो अम्मा, का सोचत है हो भतार काटा? यह दुनिया में केहू केहू के नाय हुआ त बा बिना स्वार्थ के, केहू के नाय। जे हमार 9000 रुपया ना दिए, ओकरे घर में आग लाग जाए, बरी जाए, बज्जर परी जाए। केका सरापत है रे भतार काटी, केका सरापत है? तहिन का सरापत है रे मोटकी, तहिन का सरापत है, और केका सरापत? जहिया से हम बूढ़ा बुढ़ऊ के अपने घरे राखे हई, तहिया से तू हमका सरापत है। तोहरे सरापे से कुछो ना होए। हम सास ससुर का सेवा करत हई ना, त भगवान बा हो बाप, ई का होत बा? हे बाबा, तोहरे दुनो जने के अपने में राखे हई ना, वही ताईं एकरे देह में आग लाग बा कि काहे के बूढ़ा बुढ़ऊ के अपने में खियावत बा। सुन, ज्यादा शौक बा बुढ़िया बुढ़ऊ के अपने में राखे का, तो हम रहबे, लेकिन हमार बात सुन, तोरा मनसेधू जेतना रुपया कमाए, कुल हमका दिए, आ एनहू के मनसेधू जेतना रुपया कमाए, उहा हमहिन का दिए, और घर का खर्चा देखब हम। और तोहरे सब जने के घर मा जवन कमी हुए, उ हमका बतावा, हम लाई के दियबे। ठीक बा बाबू, अब्बे हम फोन कइके कह दियब उनसे कि एह महीना का जेतना पैसा हुए, सब तोहरे खाता पे लगाई देइहैं। हाँ तो ठीक बा, हमहू जेतना रुपया कमाब, हमहू बाबू के खाता भेज दियब। बस अब दुनो जनी आपस में लड़ा ना, मिलजुल के रहा, घर चलाउब हम, घर के खर्चा देखब हम। बुढ़वा सही कहत बा, सब कुछ पूरा करबे करे तो हमसे कवन मतलब बा? बोला, तोन्हन का कहत ह? ठीक बा बाबूजी, हम तैयार है, हमहू तैयार है। तो ठीक बा, दुनो देवरान जेठान मिलजुल के घर में अपन बहिन बहिन खान रहा, अच्छे से बनावा खा और खुशी से रहा। मनसेधू बहिरे से कमाए के लावे और तोहरे सब जनी घर दुआर संभारा। हे छोटकी, तैं गलती किहे है, छोट होइके बड़ी के ऊपर हाथ उठाए है, ओसे माफी मांग। हे जीजी, हमसे गलती होइ गई, हमें माफ कर दिया जीजी, छोट बहिन समझ। चुप रहा छोटका, माफी काव दी, झोंटवा त हमहिन पहिले तोहार उखारे रहन। हाँ?